कितने लोग क्या क्या लेकर आए हैं शूटिंग करने के लिए, आपको अभी दिखाने वाले हैं हम। आ जाओ भाई, सबको दिखा दो, आ जाओ। ये देख लीजिए। हाय। कैसे हैं आप लोग? खैर, अच्छे ही होंगे। टीम मेंबर हैं और हम लोग वीडियो शूट करने आए थे यहाँ पर बगीचे से आज वीडियो शूट करने। बगीचा भी दिखा दो भैया। हाँ, तो बगीचा भी आप लोग देख सकते हो। ओ भैया खपई। इधर बगीचे में वीडियो शूट करने आए थे, देख सकते हो आप लोग। आप लोग देखिए, हम लोग शूटिंग पे आए थे। बहुत अच्छा वीडियो पहुंचने वाला है आप लोगों के पास। यहाँ का हमें सबसे बढ़िया लोकेशन लगता है। एकदम एकांत भी है भैया यहाँ पर, और शांति काफी रहता है। कारी रहता है यहाँ पर, बहुत अच्छा। यहाँ पर जब हम लोग शूटिंग करने आते हैं तो यहाँ पर मतलब एकदम सुनसान रहता है, तो कोई हमें डिस्टर्ब करने वाला नहीं रहता है। और यहाँ जानो भैया, आम एक महीना ही आ जात है आम तूरे। हाँ। देख लियो, देख लियो, यहाँ आम एक सीजन में भाई, आप कितना पेड़ देख लियो सब है आज। यही कुल आमे के पेड़े पर चढ़ के तब तू पेड़ तूरा जात है। पेड़ नाहीं तूरा जात है, आम तूरा जात है। आम तूरा जात है, मने तू ना, एहमे नाहीं सिखावा जात है। अच्छा। गलती तो सबसे पावत हो तब कहीं का करे? अरे तब गलती तो सबसे हुआ। अरे तो कहीं नहीं पावत हो ना। देखो। एक काम कर, चला जाए घरे यार। हैं? समय होइगा। समय होइगा? काफी समय होइगा यार। चला जाए? चलो घरे अब। तो शूटिंगिया तो होइ गा है। शूटिंग होइगा है। और बढ़िया वीडियो पहुंचे वाला है आपके लोग के पास। हाँ भैया, ई तो सूचना आप लोग का बतइबे नहीं किहन। हम लोग बनायन है एक ठो दशहरा मेला के वीडियो और एक ठो बनायन है सामाजिक वीडियो कि आप लोग का सचेत करे खातिर। हाँ। और भैया एक चीज और सुन लो। अरे अब भैंस वाला तना तगड़ा वीडियो बना है ना। का बताओ भैया? का बताओ, अरे भैंस खरीदे के रहा दंतारे भैया। अरे देखे हुआ का इंट्रोडक्शन ज्यादा ना देहो का, देखो। नहीं तो देखबे ना करबो, ज्यादा बताई दी। हाँ, तो देखे हमें बहुत तगड़ा वीडियो है भाई वाला। भैंस बेचे वाला रोल हम किहे हन। हाँ। खेपई। अब भैया वही दिन हम तो कैमरामैन रहन। ओकरे बाद में हम सुन लियो, थोड़े के हमार सीन I गा रहा। पटीदार बना है, पटीदार बन गए। हाँ, लड़ावे वाले। जानते हो, लड़ावे में हमेशा रही थे आगे। लड़ावे वाले में हम ज्यादा, अधिकतर में देखो लड़ावे में यहाँ। बेलही भैंस है हमार बेलही भैंस, नीक नीक भैंस हमार बेलही बनाई दीन। हाँ। कि बेला गिरत है भैंसी के। अब बताओ, हमार भैंस भैया नाय बिकान। ये भांवट मार बेचाई ना दिया अभी नहीं भैंस, परेशान ना हो तू। हाँ। बेचाई दिया अभी नहीं भैंस यार। अब हमारे रहते हुए यार भैंस बेचे हैं ये, क्या? हाँ? ये हमार भैया कल्लू है, कब्बो कब्बो कैमरामैन के साथ। अच्छा भैया, बताओ वीडियो में लागत कसा है? भैया, बतावा क्यों? बहुत बढ़िया लागत है वीडियो आपका लोग का, बहुत जबरदस्त वीडियो बनत है। कमेंट में सब बता दीन करो। तो ठीक है, सुनाओ, वीडियो में सबे बना रहो। और अब हम चलित है घरे, फिर शूटिंग किहे ना जौन वीडियो, ओका जल्दी जल्दी अपलोड कर ली, आप लोग देखो। ठीक है, और जे जे नए हो चैनल पर, सब्सक्राइब कर लो। वो चैनल भैया जरूर सब्सक्राइब करा करो और हमार चैनल शेयर करा करो सबके लगे, ताकि वीडियो सबके लगे जल्दी जल्दी पहुँच जावा करे और सभे मनोरंजन ले लिया करें वीडियो के। मजा आवत है, बढ़िया बढ़िया मजा आनंद। ठीक है, तो ठीक है, चलो, बाय। चलो। मिलित है अगले किसी वीडियो में। धन्यवाद।